दीदी, हम यही देना थे, हम तो नहीं जानू कहाँ से चलो, स्लैब डलावे चलो। बताओ दीदी, हम स्लैब डलावे लायक की है ना? बेवकूफ है क्या? बताओ, तुम पेट से हो, तुमको बताओ, तुम्हारी उसको देखभाल करनी चाहिए, बताओ, मारता पीटता है। दिन भर गांजा दारू पियत है, जुआ खेलत है। हम मना करी तो हमका मारत है। आज सुबेरे से हमका जिंदा मार रहा, कहत यो हमार लड़का ना है। बता कई का पाप लिखे टाल रही। अच्छा, रो नहीं। हमरे मइके भैया जिंदा को नहीं रहे सारे के। यही लिए हमका डेली मार पीटत है। देखिए, अभी वो पुलिस के हत्थे चढ़ा नहीं ना, जब पुलिस के हत्थे चढ़ जाएगा, चार बट उसके पिछवाड़े पड़ेंगे, ऑटोमेटिक अपने लाइन पर आ जाएगा। यहाँ जिंदा है। यही है। ए, इधर आ। का है? अपनी औरत को क्यों मारते पीटते हो तुम? अरे, अपन काम करो, हमार मेहरिया है, हम मारी चाहे गरियाई, तुमका का मतलब? इधर आओ ना, बताएं हम तुमको कौन होते हैं। मिनमिने हो, पुलिस का बुला लीने हो, हाँ? ये कितने दिन तुम्हारे साथ रही हैं? जब चली जाइए फिर बांटब तुमका। देखो जिंदा कैसे कही ना। आओ मारो आके ना, बाद में क्यों, अभी मारो आके। बताओ, तुम इतने बदतमीज हो, वो पेट से, उसको मार रहे हो, अगर कहीं लग जाए तो उसका कौन जिम्मेदार होगा? अरे हमका का करे, जेका हो वो समझे। तुम्हारी लड़ाई की जड़ ये दारू है। तुम दारू छोड़ दोगे पीना, सब कुछ ठीक हो जाएगा। बढ़िया हिल मिल के रहो दोनों लोग। मैडम जी, हम दारू ऐसे नहीं पीते, दारू गम मा पीते हैं। एक दिन हम ऐसे दारू पी लीन, दारू जब पी लीन तो ये जो है इनते कहा चखना बनाओ, ये चखना नहीं बनाए। हम मुर्गी पालेन, अंडा है, तो हम कहा अंडा के बढ़िया बढ़िया फर्स्ट क्लास भुंजिया बना दे, तो यह जो है आँखी दिखान हमसे, हमें गुस्सा आवा तो फिर एक हम नशे के झोंक में यहाँ फिर इनके दो तीन थप्पड़ मार दीन, दो तीन थप्पड़ मार दीन। थोड़ी देर फिर बात का बा कि नशा हमरे ज्यादा हो गया, हम पहली पहली बार दारू पिया रहे, तो हमरे होइगा नशा ज्यादा। जब हमरे नशा ज्यादा होइगा, मैडम जी सुनत जाओ, जब हमरे नशा ज्यादा होइगा तो ये हमका मारेन, ये मिनमिनेऊ जो तुम्हारे बगल में खड़ी है, ये हमका मारेन। हमका कैसे पता लाग? हम नशे में रहेन ज्यादा, हमरे पता नहीं। हम जब नशे से 2 घंटा बाद जब मैडम हमार दारू उतरी, तो हमार देही पिरात रहे। हम जान गए नहीं, हमका मारे से नशा ज्यादा हो गया रहा। तो मैडम, हम दारू फिर पी लीन, वही गम मा दारू पिए लगेन, उमा दारू फिर पी लीन, फिर एका हम मारा। भाई, हैबिट रहे ना, नशा फिर हमरे ज्यादा होइगा, फिर यह हमका मारे। तो ये सिलसिला चल रहा है। मीडियम नशा जब रहत तो हम एका मारित, जब नशा ज्यादा हो जात तो यह हमका मारत। बस यह चल रहा है।